अरे आओ जल्दी जल्दी। अरे जीजा आवत हन। आवत ही, हरदम चिल्लात रहत ला। ला ये, संगे में डैनियो आवत है। हला, तनी यही पकड़ा, आवत है ला। कहाँ? का हरदम खोदवा निपोर करल करेला? चल आवत ही ने। सरहज? ए सरहज! अरे जीजा। अरे का दिन दहाड़े सोई हऊ तू, आए 12 बजे तबे तक सोतो हऊ? नाही जीजा, कमवा होइए रहा, हम कही रच के आराम कइ लेई। और? और एकदम चकाचक में तोहार याद आए तो चला आए हम मिले। का भौजी? अरे जीजा, कहा जाना, आज एक महीना से मुड़वा जैसे टपकत। कैसन तबीयत खराब बा का भौजी? का बताई बहिनी, आज 15 दिन से खवात नाई बाटे जानू। भैया कहाँ हैं? अरे तोरे भैया फर पर जाए जानू। थकी होबू, जा पानी पी लो जीजो, पानी पियाई दे। अच्छा आराम कर, हम जाथी ले आइला। रुका हो, ले आवा। इतना तबीयत खराब है, बाप रे। अरे जीजा, बस ऐसे रच के आराम करे के मन करत रहा। अरे बतावा। कुछ प्रेत उरेत बा का तोहरे ऊपर? का जीजा, उ ते मन मजाक करे लागा। उ तो न बस ऐसे थोड़ा सा आराम करे के चाहत रहा। अच्छा। और कैसे आया, डगरे में कोनो तकलीफ त नाई पड़ा? नाही, तकलीफ डगरे में तो नाही पड़ा, लेकिन अबहीं वाला तकलीफ कुछ समझ में नाही आवत हमरे। काहे? और बतावा, तोरे हमरे दीदी परेशान त नाई करतीन? अरे पूछा जिन, एकदम हालत खराब कई दिए हैं। हाँ, यहीं रहत रही त हमार जीना हराम के हम तो हम न करी। हला पनिया पीला, हम पिए हैं। हाँ, पनिया पीला। अरे मोरी माई। सरहज? ए बहिनी, आवा बैठा बहिनी। इतना दिन से तबीयत खराब होता हर भौजी, उन्हें दवाई उवाई कराए देवे के चाही। अरे का बताई बहिनी, जानू कमवा इतना ढेर हमरे पड़ गए बा ना, का बताई। पनिया पी लो। हम पिए है पनिया। कैला, कैला, आराम कैला। हाँ। तू बताए ना गन भैया, कहाँ गन बतावा, हम ही जाई खोज लाई। अरे वही खेते में गए होई, अरे माई हो। अच्छा रुका, देखी कहाँ हैं। अरे राम। आवा थी ला तुरंत। का जीजा, तू तो और सरहज सरहज करे है यार। तो और बता, मिठाई उठाई ना लिया है का हमें बिना? अरे पूरी बैग भर के लेके आई है। तो कई दिन रहबे यहाँ? रहब 2-3 दिन। ई ना उनहु रही है। अच्छा। कहाँ हया भैया? अरे दीदी, पा लागी। खुश रहा। और का हाल चाल बा? ठीक है बा भैया। कब आई है? अरे आधा घंटा होइ गया आए। अच्छा अच्छा, तो पानी उनी पियली? पानी काव पी भैया, गले से एकदम पानी ना उतरत है। भौजी के हालत ढेर खराब बा, तू का करत है यार? का भइल भौजी के? अरे हम जब से आली तब से कहा रहता, मुड़वा पिराता, करिहिया पिराता, गोड़वा पिराता। अरे लेकिन अबहीं सुबेरवा तो एक थरिया खाए से। हाँ, उ तो कहत बा महीना से हमरे पानी नाहीं उतरत ह। अरे अबहीं सुबेरवा हमसे झगड़ा करत रहे नैहरे जाए बिना। तू हरदम पै निकारेला, चला पहिले देखा, बहुत हालत खराब है भैया, कत्तो देखावा अच्छे डॉक्टर के। तो एक काम कर, चल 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 देखी, चल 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 चल। हे दा हमके भैया, जा तू, हम एक रख के आवत हईला। हाँ जल्दी आओ, जल्दी आओ। जा। अच्छा रुका, हम यहीं से देखी इनकर कलाकारी। भयवा त हमार झूठ न बोली, का हमार बियाह भइले के बाद इन थोड़ी बदल जइहें। अरे यार, ई बतावा, ई तोहार कुछ मैटर हमरे समझ में ना आवत है। समझऊ ना आई। अरे जीजा, पा लागी। अरे खुश रहा भाई। का भइल बा हो तोहरे? हमरे का भइल बा? कुछ ना भइल बा? बहनिया तो गई खेतवा में, कहत है तोहार माथ पिरात है, तोहार गोड़ पिरात है, तोहार करिया पिरात है। का भइल बा? सबेरवा से का जनी का हमार माथ बहुत पिरात हटे। अरे सबेरवा से कैसे पिरात है? सबेरवा से लड़त रहू नैहरे जाए बिना, नौटंकी फान के रखा हो घरे। हाँ? का चिल्लात है नदी गाड़ू? बतावा, अपने घरे से हम अइली है, तू इतना बड़ा ड्रामा दिखाई देहू। तू कुछ कहत रहा का जीजा? अरे यार भाई, धई सोवत हईन, धई उठत हईन, हमसे बतियाए खोता, तो उठ के बतियात हईन, इनका ननद आवता, तो भैया लेट जात हईन। हाँ तो जीजा, ये एकर नाटक हो जाने, जब हमार बहिन घरे आवत है, ये नौटंकी फाने थे। अब हमसे एक दिन में कहत रहे, उन्हें बोलैबन करा घरे। नहीं, मजाक करत हन। अरे यार भाई, हम चलत हई जाने, सस रिश्तेदारी आवे जाए ला नहीं ने। ए, नहीं जीजा। ए, चल रे, चल घूम चल। नाती, तोहे देखी थे। अरे जीजा। अरे हटा यार। मजाक करत नहीं, नहीं, ई दुनिया के रीति रिवाज है कि भैया हमार राम आएंगे तो अंगना सजाऊंगी और सास ससुर ननद आएंगे तो मुंह फुलाऊंगी। जब तोहार ननद हैं, तू नाहीं मानत हो तो हमके का घंटा मनबू? ए जीजा, दीदी, बैठा दीदी, जाए दे। अरे नहीं, चले। दीदी, माफ कर दे। जाए दा, इन्हें इतना बोल जान करा ना। अरे नहीं, यहाँ तो इज्जत ही नहीं ने। अरे जीजा। अरे रहे दे। नहीं, नहीं, तोहूँ बड़ी कुदू रहू ना कि चलत हई नइहरे भौजी भैया से मिले, तो मिल ले। अरे ये हो। दीदी, समझावा जीजा बस करा, हम कुल सुन लेली है। हाँ। हे देखा, जाए दा ने। अरे चल, चल, चल। ए जीजा। जा भाई भौजी।